के छाँव में, 9 दिन रहलो मैया तू हमरा गाँव में, निमिया के छाँव में, 9 दिन रहलो मैया तू हमरा गाँव में, निमिया के छाँव में, निमिया के छाँव में, निमिया के छाँव में। हाँ हो बहिनी, आज देवी माई के विदाई हुए। राम धे कहती है बहिनी, जब देवी माई चली जाती बहिनी, राम धे कहती है एकदम सुनसान होइ जात है घर दुआरवा। हे बहिनी, कंचौ नीकई नाई लागत है। बतावा बहिनी, 9-10 रोज ले एतना बढ़िया भीड़ भड़क्का रहत रहा, खुशी का माहौल, गाना बजाना हरदम बाजा करत रहा बहिनी। आज देवी माई चली जइहैं, सब सून सराय होइ जाए। राम धे बहिनी, मना बड़ा हमारा बहिनी से दुखी होइ गवा बाटे। हम तो सोचित बहिनी देवी माई जाई ना, ऐसे यहीं रहे, मुला बहिनी जाए के परे। हाँ, अब जरूरी तो बाय, देवी माई जहाँ से आए हैं वहाँ उनका तो जाइन का बाय बहिनी। अरे या बड़की जिज्जी, का हो बड़की जिज्जी, का करत रहे हो अबले जिज्जी? बर्तन वैना माजी भई है तू अबहीं। अरे दखिनाही, कलिहाँ देवी माई के मंदिरवा पे नाचत रहे ना कलिहाँ रतिया के, बड़ी देर ले नाचा गवा गा। हाँ, त वाला रे मतिन चित्तिया महई गवा है, यही से निंदिया पूरी नाई भई। खूब देर ले सोयम ना 10 बजे ले, त वही लागे उठ्यो, त फिर बैठी है बर्तन वर्तन माजे। का बड़की जिज्जी, अरे से जिज्जी बर्तन वर्तन माज के खाना पीना जौन बनावे के तौन बनाए दिया जानी जिज्जी। देवी माई के मुरतिया लदत ही बाई टलिया पे। अब्बे एक आधे घंटा में निखरी जइहैं सब। हाँ, विदाई होए लागे देवी माई के। विसर्जनवा जवन बाई तवन दोपहरवा ले कई जइहैं। अरे उतैली करा बड़की जिज्जी। आहि रे मोरी मैया, दखिनाही यही जुनिया विसर्जनवा कई जइहैं। ए बड़की जिज्जी, यही जुनिया नाई ना, 10 बजत ही बाई, 10। हाँ, मंदिरवा मोहरिया छोला वाला बनत बा, हेलुआ सेलुआ प्रसाद। अबे उहे प्रसादवा बन जाए जिज्जी, बस अबे मुरतिया लदिहैं टलिया पे। माने 11-12 बजे ले निकल लेइहैं हियाँ से जानी जिज्जी। रे मोरी मैया, जान पड़ता बा बहिनी, हमें खाना वाना बनाए के मिले टाइम। बस चली जइहैं देवी माई, बिदैयो न जाए पाउब। चाहे बड़की जिज्जी, जात ही हम माता जी के पंडलवा में। हाँ, मुरतिया जब उठी जाए तब वही लागे आउब तोहका गोहरावे जिज्जी, तब ले आपन हाली हाल टहलिया कर लिया जिज्जी, तब ले हम चलती हैं नाचब वाचब वहीं। हाँ, डीजे ना लाग बा, बाज तब कुल मेहररुए नाचतिया हैं। हाँ, हाँ, चल दखिनाही, चल, चल तै नाच वाच तब ले। अबे हमहू आवत है, हाँ, हाली से बना ली खाना पीना, अबे हमहू नाचब, हाँ। त जमा के डांस करब जमा के बहिनी। गजब है नहीं के। जानी कैसे आज बहिनी देर होइ गया हमका सोए के उठाई न माँ। बूढ़ा हमरे नाई जगाई कि जगाई दिए तीन सौ की। अरे खाली भंडारा संडारा रहा बहिनी, वहीं बझौला भवा रहा है बड़ी देर ले। खावा वावा गा बहिनी सब्जी पूरी भंडारा माता जी के। ओकरे बाद बहिनी नाचा गावा गा, डांस वांस खूब भवा। 12 बजे ले भवा बहिनी डांस। नाचा गावा गवा गा बहिनी खूब। फिर वही लागे 1-2 बजे सब जनी वाला रहा गवा गा, सुआवा गवा गा बहिनी। त निंदिया ना पूरी होई पाई। त देर ले सुआवा गवा बहिनी, यही सब देर ले उठा गवा गा। लावा हाली हाला बहिनी बर्तनवा माजी हैं, नहीं त पहुँची ना पाउब हम देवी माई के बिदैया। हाली हाल लावा बहिनी झट्टे पट्टे कुछ बनाए ली, खाबावा हाली से, हाँ। नहीं त हे बहिनी, काव खाब बनाई? अरे बहिनी भंडारवा मा से लाए हई सब्जी पूरी, हाँ। कनिहा बहिनी बचा रहा जवन सब्जी पूरी भंडारवा मा के गोहराए रही मैं कावा मा कि सब जने आवा बर्तन लइ लइ ले जा सब्जी पूरी। लेके धरे हई बहिनी, उहे सब्जी गरमाए ली, सब्जी पूरी उहे खाए ली, हाँ। का बनाई? अहे बहिनी, मंदिरवा में त बनता है भाई हलुआ और छोला, चना के छोला बहिनी बढ़िया गरमाए गरम। हाँ, अबे बहिनी ले लिया पनीर दो तीन ठो। आओ, जब बाँटे लगिहैं बहिनी, तब वहीं भर लिया पनिया मा, हाँ, छोलवा हेलुआ बा। भर के ले आओ बहिनी, दो ठी रोटी सेक लिए, आराम से खाए लिया मजे से, काव खाना पीना बनावे के झंझट करी। को बहिनी, मार त ठिकानी बा, हाँ। लावा हाली हाल झट्टा-पट्टा बर्तन माज के धोए के धरी, जाई देवी माई पंडाल मा भागी। हाँ, हाली पहुँची हमहू। ललकी दखिनाही चटकिलिया कुली नाचती होइहैं बहिनी, हमहू जाई नाची। या बड़की जिज्जी, का हुआ खड़ी लखत या बड़की जिज्जी? चलती ना, चला चली देवी माई के दर्शनवा कइ लीन जाए। ए ललका बहिनी, का ना देवी माई सोझे समनवा हई, कइ ना लेती दर्शनवा। ए बड़की जिज्जी, दर्शनवा त यस करई जात बाई। अरे जिज्जी, चला चली टलिया चढ़ी के देवी माई तिनची गोड़ वोड़ धइ लियावा जाए जिज्जी, मनाए दनाए लियावा जाए। कहे का मतलब बा ललका जिज्जी के? टलिया पर चला जाए रे चढ़ी के देवी माई से मिले। ए और का बड़की जिज्जी, चला चली, का भवा टलिया पर का ना चढ़ी पावा जाए। चला देवी माई के गोड़ा ओड़वा धइ लियावा जाए जिज्जी। देवी माई चली जाती हैं, अब एक सारा बाद आई हैं। हाँ जिज्जी हाँ, चला चली मिल लियावा जाए देवी माई से। चला बहिनी चला, चढ़ा तो फिर टलिया पे। हाँ, जय हो दुर्गा माई, जय हो दुर्गा माई। देवी माई, जवन गलती भय हुए, भूल चूक भय हुए, तवन माफ कीन जाए माता रानी। आ देवी माई, जैसे जाती है वैसे देवी माई हाली आयु। हाँ, जाते जाते देवी माई अपने भक्तिनिया का आशीर्वाद दिए, देवी माई आशीर्वाद दिए। जय हो दुर्गा माई। बोल दिया दुर्गा मैया की जय। बोलो गणेश भगवान की जय। बोलो लक्ष्मी मैया की जय। बोलो सरस्वती मैया की जय। बोलो कार्तिकेय भगवान की जय। बोलो साचे दरबार की जय हो। हे बड़की जिज्जी हे, हे जिज्जी हे, चला डिजौना चालू होगा जिज्जी, चला नाचा जाए जिज्जी, चला नाचा जाए। हाँ बड़की जिज्जी, डिजौना बाजत बा जिज्जी, चला नाचा जाए। अरे चला हो बहिनी, चला, काहे ना नाचा जाए भला, चला जम के नाचा जाए। मन मगन भक्ति में ऐसन सारा बंधन तोड़ के, मन मगन भक्ति में ऐसन सारा बंधन तोड़ के, आज नइकी हो, आज नइकी बहुरिया नाचे है ललकी चुनरिया ओढ़ के। आज नइकी बहुरिया नाचे है ललकी चुनरिया ओढ़ के। आज नइकी बहुरिया नाचे है ललकी चुनरिया ओढ़ के। संगही में नचत रे ससुर भसुर हो, छोटका देवरवा के चढ़ गइल सुर हो। संगही में नचत रे ससुर भसुर हो, छोटका देवरवा के चढ़ गइल सुर हो। ए हो बहिनी, आके झूम हमार, ए हो चाची, आके हो जा तैयार। ए हो बहिनी, आके झूम हमार, ए हो चाची, आके हो जा तैयार। जगराता में शामिल हो जा, सारा झंझट छोड़ के। जगराता में शामिल हो जा, सारा झंझट छोड़ के। आज नइकी हो, आज नइकी बहुरिया नाच है ललकी चुनरिया ओढ़ के। आज नइकी बहुरिया नाच है ललकी चुनरिया ओढ़ के। अरे मान लेले बा हमके पाती, ओ पगली देखावा अगरबत्ती, पगली देखावा अगरबत्ती। ना बनल चाहे श्रीमती, पगली देखावा अगरबत्ती, पगली।